साथियों नमस्कार। और हम इस समय लैंड कर रहे हैं AKBK filling station, Dattanagar, Nawabganj, Gonda. आपकी सेवा में सदैव तत्पर हम अवधेश रंजन तिवारी और AKBK filling station Dattanagar के संस्थापक बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी के तरफ से आप सभी क्षेत्रवासियों को, ग्रामवासियों को एवं जनपदवासियों को चैत नवरात्र की ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी की कृपा आप सभी के ऊपर बनी रहे। और इस पंप मैनेजर जितेंद्र तिवारी जी के तरफ से भी ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी की कृपा आप लोगों के ऊपर बनी रहे, ऐसी कामना करता हूँ आप लोगों से। और माता रानी की कृपा हमारे पंप मालिक के ऊपर भी बनी रहे, यही मैं कामना करता हूँ माता रानी से। जय माता दी। तो यह चैत नवरात्र के शुभ अवसर पर हम दुइ लाइन कहा चाहित है कि माई डोली चढ़ि चलाली सेवक घरवा, माई डोली चढ़ि चलाली सेवक घरवा, ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ि चलाली सेवक घरवा। ओही रे डोलिया के लाल कहारवा, ओकरे चमक से भइल उजियारवा, भइल उजियारवा। चाल रुनुकी झुनुकी के चलेला बघवा, चाल रुनुकी झुनुकी के चलेला बघवा, ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। जय माता दी। AKBK filling station Dattanagar परिवार आपका हार्दिक स्वागत अभिनंदन करता है। जय माता दी।